अरे का हो कल्लू, दिन भर घूमे टहरे वाला आदमी, काव देखित बाटे हम? आज सुबेरवे से खेतवे में भिड़ा बाटे। देखो नेता, दिमाग तो हमार खराब ना करो सबेरे सबेरे, ठीक बा? एक तो बाप हमरे कहि दिहे हैं कि काम बूत अगर ना करबे तो तोर शादी बियाह ना कराइब। यही बदे हम खेतवा में सबेरवे आए के बैठा बाटी। अगर कमवा ना करब घरा के ना तो हमरे गाँड़ी में हरदी ना लागी, समझ पायो हा? अरे भैया कल्लू, तू बियाहे बिना इतना दुबराई गा हो मर्दिया स्वामी, तोहर कवन उमरिये बाटे हो, बुढ़ाए थोड़ी ना गए हो। एक ना एक दिन तोहरे घरे वाले बियहवा जरूरे करइहैं मर्दिया स्वामी, केउ जवान बेटुआ रणवे नाई बैठाई घर में, एका जान राख्या रहो। अरे मर्दे, वतना तो धमकी दियत हैं घरे वाले कि यही बहाने घर क कमवा तो करी। तुहूँ मर्दवा स्वामी, तोहर घूमे टहरे क उमर बाटे, पता नाई कान का खेते में आए कहिया बैठा हो हिया। देखो नेता, अपना तो दाएं काट लिहे बाटे, हमार खेत रहा खलारे और भरा रहा पानी, सबके काट उठा बाटे धान, दाएं के डेहरी में रख उठा बाय। और अब हमरे काटे का शुरू भय बाटे, अब अपने खेते में करी था हो, तोहरे खेते में नाई करी था, ना तो पटीदारी खेते में करी था, जान पायो है? तो हमें तहार छाती काहे फाटत है? चाहे हम दिनों रात रही खेतवा में अपने, और चाहे एक्को मिनट ना रही। आ है हम्मे चढ़ावे, हम्मे भड़कावे, तौने दादा हमरे ई घरा से ना मार के हम्मे खेद दिए, और ओकरे बाद ना हम्मे खर्चा दिए और ना कुछ दिए। अरे कम से कम ई यही बहाने हम्मे 100-200 रुपया मिल तो जात है, खर्चा बर्चा, हमार खर्चा तो चलत है। देखो बाबू कल्लू, हम्मे कहे ले अत्यारी रहा, अब तुहें हम कह दिहन, चाहे तू दिनों रात खेतवा में बैठा रहो, चाहे खटिया डार के यहीं रतिया में सोओ, हम्मे का करे के बाटे? अच्छा कह दियो ना, तब चुप्पे चाप मारी अपने घर की ओर जाओ, हम्मे अपन काम देखे दियो, आके हमार काम ना बिलवाओ, ठीक बा? अब ना चुप्पे चाप मारी हमरे खेतवा में से चला जाओ, जान पायो है? नाई अब्बे लाग जाई गुस्सा ना, तो यह हंसियावा उठाए कहिया, इतना हंसिया चलाई दे तोरे शरीरिया पे, इतना हंसिया चलाई दे तोरे शरीरिया पे कि गिने खातिर तू थक जाबो। बताओ सारे कहिया, आए हा हमार काम बिलवावे, मने हम अपने खेते में काम करित बाटे, आपन काम देखित बा और इनके छाती फाटत बाटे। यह कहा है पटीदारी, पटीदारे का हित नाई होत है। मने बताओ बाबू, ना तो इन्हें हम कुछ कहेन, ना तो इनसे कुछ बोलेन, आए के कैसे हम्मे भड़कावत हैं ये। अरे का भय हो कल्लू, काहे यही मेरे के यहाँ छन छनात बाटे एकदम से ना? कौनो बात वात होई के बाटे का? अरे नाई भैया, उहे नेतवा आए रहा हमरे खेतवा में हियाँ, कहा थे तू काम बूत काहे करत हो, तुहे तो घूमे टहरे के चाही, फालतू में हियाँ खेते में भिड़ा बाटे एकदम से। अरे उ सार वैसे बाटे, हमेशा ही केहू ना केहू के घरे जाए कहिया ही झगड़े लगवावत रहत है। ये लड़े उनके घरे देखी मजा ली, वही लड़े उनके घरे देखी मजा ली। अरे तो भैया राम जाने बताई थे ना, कहियो पर जइहे हमरे चपेटा में ना, तो इन्हें खड़े निगल लेबे, इहो जान लियो, और डकार तहत नाई लेब डकार। तो और बताओ भैया, कैसे चलो, कौनो काम बूत रहा का? अरे हाँ हो कल्लू, काम रहा यार, कमवा तू पहले आपन खतम कइ लियो ना, तब बताई दो ओकरे कवन काम बाटे। अरे भाई मर्दे स्वामी, कमवा खतम करे में केतना देर लागी? 2 घंटा और दिन बचा बाटे, मजूरवे कटते हैं, कवन हियाँ हम हंसिया लेके भिड़ा बाटी? हम्मे तो हमरे दादा खाली कह के गए बाटे, खेतवा में हियाँ देखो, कौनो मजूर आपन उठ के भाग भाग ना पावे, आराम ना कर पावे, काम करें। अरे बाऊ, बतिया यह रहा ना, हम एका कहत रहन कि नाच बाटे यार गिन्नी नगर में हियाँ, कहते हो ना तो चल के देख के आवा जात। अरे चार चार मिली ही नाचे वाली मर्दे, मजा आई जाई, मजा एकदम से ना, एका जान लियो। अब बड़ी दिन बाद नाच देखे के मिला बाटे, एका जाने रहो। अरे यार सही में कहत बाटे हो, तुहसे का बताई ना, अखिया हमार तरस गए बाटे नाच देखे खातिर। हमसे रोजे कहत है, कहिया नाच देखइबे, कहिया नाच देखइबे। और एमे पूछे वाली बात नाई बाटे। अब्बे मजूरे जैसे घरे जइहें, घरे चल के खाना पीना खाए के सीधे साइकिल लेके निकल दे गई नाच देखे मर्दे सानी। तुहूँ जौन बात पूछत बाटे, खाली खाल बताओ, हम नाच बाटे, नाची के हम बहुत बड़ा दीवाना है। तो यार तोहरे दादा दिक्कत नाई करिहें, जनते हो अपने दादा कहिया तू कौन मेर के बाटे, तनिको भर जान पाइन ना कि नाच देखे जात है ना, तो तुरंते लाठी निकरिहें मर्दे सामी, और वह लाठी मरिहें, वह लाठी मरिहें कि कमरिया पहिया चार सुई लगवावे के पड़ी। अरे भाई मर्दवा सामी, हम्मे अपने दादा का मनावे के है ना, मनाए लेब हम। दिना भर खेतवा महिया मराइत बाटे, काहे खातिर हो, कौने दिन रात खत्ती? अरे नचिया नाई देखे जाए दी है ना, तो बिहान से खेतवा में कल्लू नजर ना आई है। तो चलो ठीक बाटे भैया, जल्दी से नी कमवा खतम कई के ना, अपने दादा से ना पूछ पछोर लियो और मनाए मनाई लियो उन्हें यार, ताकि कौनो दिक्कत परेशानी ना हुए जब चले के हुए तो। अरे ठीक बा मर्दे, तू परेशान ना हो, दादा का अपने मनावे गारंटी हमार। इतनो नाई दादा हमरे खतरनाक है कि बेटवा कहिया नाचो देखे न जाए दी है, कहूँ पाल में नाई बाटे। अरे बगलिए बाटे मर्दवा सामी, कितना दूर बाटे, पैदरे पैदरे चल दे, 3 मिनट में पहुँच जावा जाई। चलो तब ठीक बाटे भैया, हमहू चलित बाटन यार घरे अपने, तली देख ली कौनो काम बूत हुए तो उन्हें घरा अपने पूछी ना तो घर वाले हमरे मना ना करें। अरे ई नेतवा सार हमरे घरा आए का करत बाटे हो? लागत बाटे एका उल्टा सीधा सुनाई देन बा खेतवा महिया, कहूँ हमरे दादा और माई के आए का चढ़ावत तो नाई बा। चलो जौन होई तौन देखा जाई, कौनो गलत थोड़ी ना कुछ हम करते हैं। मर्दे खेतवे में अपने बैठा रहन, हम मजूरन के देखते रहन, कहूँ गलत काम थोड़ी ना करे गए हैं, तो कौने बात के डर? का हो, खेतवा छोड़ के हियाँ तू कहाँ गए रहो घूमे टहरे रहे? मजूर लाग हैं खेतवा में हियाँ, पैसा लियत हैं वनहन कुल, बैठा आराम करत रहे वनहन, धनवा नाई काटत रहे, कहाँ टहरल्ला मारत रहो, आय? तू कहाँ मारत रहो टहरल्ला? ई बताओ बप्पा, तुहैं ई के कह दीस बाटे कि हम खेतवा में हियाँ नाई रहन बाटे? सझवा से लइके सुबेरवा, सुबेरवा से लइके सझवा खेतवे में नजर आइत बाटे हम, जान पायो बाटे। और के कह दीस तुहैं, के पाठ पढ़ाई दीस बाटे कि हम खेतवा में नाई रहन? यही है नेता, नेता हमसे कहत रहे कि खेतवा में तोहरे गए रहन, देखेन बाटे केहू नहीं रहा, मजूरवे बैठा आराम करत रहे। अरे बप्पा, तुहू जौने आदमी के बाती पे विश्वास करता हो, काव बतावे तुहैं अब, आय? काव कहे? हम्मे खेतवा में हियाँ जाए के काव कहत है? अरे कल्लू, काव खेतवा में मरत हो? तोहे तो घूमे टहरे के चाही, तहार घूमे टहरे के उमर बाटे। तो एन्हे हम चार फटकार लगाए खेतवा में से भगाए दिहन बाटे, और आज घरा तुहे चढ़ावत है हमरे बारे में लइके। अरे का हो नेता, तू आ हो हमरे बेटउआ का मारवावे पिटवावे, हमरे घरा आग लगवावे, झगड़ा लगवावे आ हो? अगर तुहे यह करे का रहत है ना, तो हमरे घरा ना आवा करो, एका जाने रहो। वैसे नाई, वैसे नाई गौवा वाले तुहे थू थू करत हैं, वैसे नाई देखे जरत हैं तुहका। अरे नाई मोटका जिज्जी, नाई मोटका बहिनी, हम झूठ नाई बोलित बा, कसम खा के कहित बा, तोहरे खेतवा में गए रहन हम, केहू नाई देखेन बाटे। मजूरवे बैठ के यहाँ बतकही छाटत रहे, जान पाई है, हम्मे झूठ बोल के का मिली आखिरकार? का मिली झूठ बोल के तुहे? अरे झगड़ा लगवइबो, हमरे परिवार भर लड़ा जाई आपस में, मरा कटा जाई, और खड़ा होई के देखबो तू मजा लेबो, इहे तुहे मिली और का मिली? बप्पा हो, अगर जो तुहे हमरे बाती विश्वास ना हुए ना, तो जैसे ये नेता गए हैं खेतवा में की, तुरंते चैतुआ आया है, चैतुआ के बुलाए के पूछ लियो कि खेतवा में रहन हम कि नाई रहन रहा। देखो कल्लू बप्पा, तुहे बताई दी बाटन, तुहे लड़िकवा के ऊपर अपने नहीं भरोसा बाटे, बाहरी आदमी के कुछ भी आए कह दिए, तुहे ओकर ऊपर बहुत भरोसा रहत है, और लड़िकवा के ऊपर नहीं भरोसा है तुहे अपने। अरे चुप रहो यार मोटका, हम कहाँ कहित बाटे कलुआ खेतवा में नाई रहा। अब नेता आए के जौन कहत बाटे ओका पूछ लिहन, हम तो बहुत बड़ा गुनहगार होइ गएन बाटे का? बप्पा तुहका बताई दीत बाटे, ये नेता ना बहुत बड़ा तिकड़मबाज है, एका जान लियो, अपने सब अबकी वोट नाई दिया गया है इनका ना, यही के नाते यही और अपने परिवार वालेन का देख के जरत है, सोचत है कौनी ओर से झगड़ा लगवाई दी, कौनी ओर से बहबिलाई जाए ये लोग, यह सोच सोची ये हर ओर से तिकड़ी बजावत है। चुप्पे चाप मार नेता ना हमरे घरा से ना चला जाओ, हमरे अखिया के समनवा से ना दूर होई जाओ, नहीं अब्बे अगर जो हमार गुस्सा हमरे कपारे पे चढ़ गया ना तो भागे गल्ली नहीं पइबो तू, एका जान राखे रहो। चुप्पे चाप मार चला जाओ अब तू, हम तुहे कुछ बोला नहीं चाहित है, जाने रहो। अरे हमहू तोहरे घर आइब ना, तरसा नाई बाटी, ठीक बाटे? उ तो हम देखेन तो बताए देहन बाटे, और हम्मे झूठ बोल के कुछ मिली उली नाई, जान पायो है, जाइत है, तोहरे घर आइब ना, हम तरसा नाई है। अरे तो हाँ हाँ जाओ यार, जाओ नेता, तुहू का हम बलाइत नाई है, पता नाई का करे तू चला आए रहो, आए के यहाँ दुनिया भर के मूड खराब कर दियो, जाओ जाओ यहाँ से हटो भागो। तो भैया बाबू बहिनी, आपो लोग ये बात ध्यान दिहो, तिकड़ी बजावे वाले, झगड़ा लगवावे वाले ना 75 जने मिली हैं। अपने घर परिवार से ना राय सलाह लियो, सबसे पहले उनसे पूछो कि ई सही बाय कि नहीं सही बाटे। तो वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी हुई वहू प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।